सुनो, सुनो, सुनो गाँव वाले, सुनो हमरे भैया भौजी, भैया लतखोरन प्रधान आ गया बाटे। भैया आ गया बाटे लतखोरन ना बे, हाँ। लतेरन। लतेरन प्रधान। अरे प्रधान निकल। तो? लतेरन प्रधान जी आ गया बाटे, जौन भी काम हो, समस्या हो, हमरे दुबे काका के पाई बात है भैया। सुनो, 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 आइए, सब दुख तकलीफ आपका दूर होगा हमारे प्रधान जी। सबका साथ, सबका विकास। आवत जा भैया, जेका दुख तकलीफ, आपन बवासीर सब ठीक करावे को। आ गए, आ गए लतखोर प्रधान भाई। तू भी हटा तू। अरे प्रधान जी गलती। गलती नहीं, गलत है। मैं गाँव के बेटे हो गया ना। आइए। दुख तकलीफ समस्या सब हमारे प्रधान, लतखोर प्रधान जिंदाबाद, प्रधान जिंदाबाद। चल, आइए, हम पका हैं। ये यार, तू ठीक है, देख लो। प्रधान जी फॉर्च्यूनर हो, और एक नंबर लागत गया। चुप रहा, गाँव में वोट ले के है, ऐसे साइकिल चलाए पड़े। फॉर्च्यूनर चलबे, एक वोट पकबे, ठीक है? अरे, इधर रखा यार, नहीं वोटवा फुलकार देबे तू। यहाँ वोट ले के है, असलहा फसलहा धइल अंदर लुकवा लेका। अब भैया, प्रणाम भैया, अबकी ध्यान दे जाए उसके। हाँ हो प्रधान। हाँ भैया। जीते के बाद आज तू यार देखात है हियाँ। भैया परदेस गए रहे हैं। अच्छा। बहुत जरूरी काम रहा है, अब आ गया ही, चुनाव नजदीक है, आप सबका सपोर्ट बहुत चाहिए। हाँ, तो कुकुर मुत्ता है, हरबे करबा गाँव गाँव। तेरे पहले गाँव जनता तोहका नाहीं देखाई। 4.5 साल पहले का कह गए रहे, आज 4.5 साल बाद लौटा रहा तू। भैया बस यही बार ध्यान दे जाए बस। अरे भाई, तोहका एक दिन वोट दे के देखा नहीं तू का करता है गाँव में। जब से वोट दी लिया, 4.5 साल बाद तू देखा रहा, बताओ। लतखोर प्रधान जिंदाबाद। अरे, बस शांत। और लतखोर प्रधान के यार। वो उधर गया का करता? अरे, ये लतखोर, हाँ? लतखोर वाले का रे नीन है? नमो गलती से ले ले हैं, लम्बा लटोरन नाम है। बताओ, हमें का करे, हाँ? बम्बई से मसाज कराई लौटा है तो। पैसों पाए रहे ना। भैया, बस इतना ऊपर खर्च जा। हाँ, अंदर पैसा पेल लग गया, मनरेगा पैसा पेल गया, गाँव घर लेट्रिन पैसा पेल लग गया, आवास पैसा खाई गया, घूमत हा फॉर्च्यूनर से, आज गिरगिटिया रंग बदले हा। ई फटहा कुर्ता भाई दिखावा था, भाई कुछ है ही नहीं आया है। नहीं। जिंदाबाद। शांत रह जा। एकदम सही दूसरे नाम रखे हैं, लतखोरे है ये है। गंदा लतखोरे ही है। 4 साल पहले नकिया रगड़ दे रहे, कह रहे, यह देख लिया, देखा, हटाए मुँह। कह रहे, "नहीं, इंडिया मार्का लगवाई दे।" लौंडा हमार मेहनत मजदूरी एक 6 नंबरिया कैसे लगवाए? भाई, अब की कौने लग मुँह तू आई यहाँ वोट मांगे? अब की लग जाएगा का? हाँ, लग जाए। अब की नलका तो कर लग इनका जाए। बतावा हो, का करे यहाँ आज तक? पैसा कमाने का। तो गाँव का एक विकास बता, जोन करे हुआ। भैया, बहुत विकास भा है, जहाँ जहाँ भा है, हुआ आप देखे होंगे। जरूरी नहीं है कि हम तो आप सब हम तो ना देखे कि गाँव भरे में कौनो काम कराए हो तू। भाई, तोहरे किए तोहरे काम करवाए रहे। गाँव कराए, आज तक रास्ता भी जोन है, चकरोटे बेहतर एकदम माटी में चढ़ के जा, देख कहाँ कहाँ मुँह खिया गया। भैया। आज तक बना ना है। जब जा तोहरे हियाँ, आबे आबे जो ना है, बैलेंस ना है, अपने बिरादरी में घूम घूम इंटरलॉकिंग करवावत हा कुल तू। लतखोरन प्रधान जिंदाबाद। अरे यार, शांत रहता, तू सुबह यार पूरा ऑटो काट देता यार। ऑटो ने काट दी है, लतखोर है ये ही है। नहीं काका, लटोरन प्रधान। नहीं, लतखोर वैसे ही लटोरन लाए ना, लतखोर प्रधान। भैया, जोन भी गलती रही होए, ना क्षमा करा। अब की बार प्रधान बनवा, अब की बार 5 साल हमको तो जाब नहीं, गाँव में रहबे। हाँ, अब की अगर तोहका दे दिए ना, गाँव में जमीनिया पे ना आसिफ भैया, बात ही रहे ही, तब की जब हम जीता रहे हैं, भैया 50 लाख रुपया हम खर्च कर दिए रहे पूरा गाँव में बांट के। हाँ, वही पैसा भैया सूल करे में रह गया भाई, अब की जिताब, अब की काम करत है। क्या देखा? इनका का भरोसा कीन जाए? ये 50, थोड़ा सो जेब में। अपने कहीं 1 लाख रुपया अरे, अब की गाँव में पैसा ना खर्च करे क्या? अब की वैसे वोट ले क्या है, प्रेम से। प्रेम से। देख ले तो आज छवि क्या है पूरे गाँव में। पकड़ के हो तो पाँच छवि। भैया, चलता ही, अब की ध्यान जाए जाए बस, लास्ट। प्रधान जी, एक बात सुन ले, अब दिमाग तोहरे ऊपर बहुत खराब होत बा, जान ले। अब तोहार इज्जत यही बात चला जाना, नहीं जूता के माला पहिराए पूरे गाँव नचाओ, भाग जाएंगे तो से। भैया, हमारी इज्जत है। हट गया, कहाँ गई है? जिंदाबाद। भाग गए। जिंदाबाद। उसमें सारे सब मार नाश कर दिए, सब सारे नाश कर दिए तो उसमें। सारा लतखोर आदमी। का जाए गोवा मसाज करावत, ये भोली भाली जनता चूतिया समझे यार। अय्यासी सारे करता हुआ जाए लौंडिया बाजी। हाँ?